या कल्लू बाबू, जा आजी के हियाँ गोहरा दे, खनवा खाए लिहे। ठीक है अम्मा, जाइत हन। आजी, या आजी, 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 उठो, चलो खनवा खाए लियो। आजी रे, उठी। लागत है मनो बुढ़िया मर गई का, नाई बोलत ही। आजी रे, या आजी, आजी रे। या अम्मा, लागत है आजी मर गई। बा तोका बेरामी पकड़े, फिर से गोहराव, अब्बा उठिहैं। गोहराई तो नाई उठत ही, आओ देख चाहे। आजी रे, उठी। हमार गोहरात गोहरात गटई फाट गया, अब हम नाई गोहराई। आओ तू ही गोहराओ। अम्मा, या अम्मा, अम्मा हो। लागत है मनो बुढ़िया सही मर गई। लाओ नकुनवा पकड़ी देखी मर गई कि जिंदा ही। हे सही लागत है बुढ़िया मर गई हो। नाई ही, खतम होइ गई। तनको ससिये नहीं चलत है दादा। अरे हमार दाई रे, हम्मे छोड़ के कहाँ चली गई? चुप तोका बेरामी पकड़े, चुप, चुप, चुप। ई का अम्मा, मर गई दाई तो रोई ना? अब्बे रोयो, अब्बे। अब्बे रोइबो तो टोला मोहल्ला जान जइहैं और आए जइहैं। चलो पहिले खनवा खाए लिया जाए, तब रोवा जाई। नहीं तो अब्बे पूरा दिना भूखे रह जाबो। और झूठे झूठे रोई लिहो, मर गई और नीके है। पूरा धन जायदाद के मालिक तो होई गए। हमें अंदरवा से और खुशी महसूस होत है। तो चलो मम्मी, जल्दी से खाए लिया जाए। हाँ चलो, जल्दी जल्दी खा रे कलुआ। खाई तो हम कितना जल्दी खाई। खाए भन मम्मी, चलो। झूठे अखिया में थूक लगाई लियो और रो। रोई मम्मी तब आवे? हाँ रो। अरे हमार आजी हो। अरे हमार अम्मा हो, हम्मे छोड़ के काहे चली गयू? रहत रही तो दुआरवा बैठी रहत रहिउ, कुकुर कौआ तो हाका करत रहिउ, कम से कम। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, का भवा, काहे रोवत हियो? अरे दखिनहा, तुहें का बताई, हमार बूढ़ा हम्मे छोड़ के चली गई। अरे दादा। अच्छा हुई बड़की जिज्जी, होनी कहिया के रोक सकत है? जे आवा है यह दुनिया में, उ तो एक न एक दिन जरूर जाई। केउ अमर होई के तो आवा नाई है। अब रोवो गावो ना, अब आगे बढ़ाओ कार्यक्रम, लाओ नहुआओ धोवाओ। अरे हमार आजी रे। अरे हमार अम्मा हो। या पुरबहिया, लाओ रे नहुआवा धोवावा जाए। ये सभे वैसे दुख में व्याकुल ही, तो काव नहुआ धोवा पइहैं। हाँ जीजी, हाँ लाओ हमरे ही नहुआवा जाए। राम नाम सत्य है, सत्य है। राम नाम सबकै इहै गत है। राम नाम सत्य है। सबकै इहै गत है। अरे हमार अम्मा हो, हम्मे छोड़ के कहाँ जात हियो दादा? कैसे अकेले हम घर में रहबै रे दादा? चुपाए जाओ बड़की जिज्जी, चुपाए जाओ। ई तो दुनिया के रीत है, जे आवा हउ एक ना एक दिन जाबे करी। हाँ बड़की जिज्जी, अब चुपाए जाओ। अरे पुरबहा, अब काव बताई दादा तुहका। भैया, आपो लोग सुन लियो, यह मानव जीवन के कौनो भरोसा नाई है कि कब टिकट कट जाए और बलौआ आए जाए। यही लिए जब तक जियो तब तक हंसी खुशी और शांति से जियो, जियो और जीने दो। और भैया, हमरे वीडियोवा के यहाँ लाइक कर दियो और चैनलवा के यहाँ सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद भैया।